हेलो, हाँ, भैंस बोलत है। पानी गरमा के रखा, आवत ही। जो सारे तोर बियाह तय करे चलत ही, आज साले लड़की देखे क हौ, तू साले सुई लगावे जात हो। चल, बता दे बाद में उबे। बाद में उबे। हाँ बाबू, चली? हाँ, चल। ले तू चलाओ हमसे। ना, बस, अरे चला साइकिल। अरे बा, वो बोला तहाँ चलावे। भैया जयराम। भैया जयराम, जयराम। रोम रोम भाइयों। भैया बैठा। सिस्टम पार देंगे। बैठा हो। और भैया सब ठीक है? सब ठीक है भैया, लेकिन थोड़ा लेट होत बा, शाम के टाइम यहाँ बरसातो होत बा। लड़कियो देखा देते। रुका भैया, लावत ही लड़कियो का, थोड़ा लड़कियो के महतरियो शरीर गरम होइ गया है। अच्छा। लावा पेड़वा में छांदा, फिर सेमन कही। गरम ना है भैया, ओकरे बुखार भा बाटे। यही पढ़ा, यही ससुर लड़की देखा, एक सेमन करे हुए आए हैं यहाँ ससुर। अरे सुनत है बबुलिया? हाँ बतावा। अरे यार तोका देखे वाले आवा हैं। हाँ बस आ गए, तैयार होत रहे। जल्दी आओ भैया, आओ। ठीक, ठीक। खुश रहा, खुश रहा। बैठा भैया, बैठा। भैया, लड़कियो पसंद अहै? हाँ भैया, हमका लड़कियो पसंद अहै। अपने बेटौना से पूछ ली। पूछ ले। भैया, लड़कियो पसंद बा? हाँ बाबू, हाँ, लड़कियो पसंद बा। एकदम कड़क। ठीक है भैया, लड़कियो पसंद बा। चला ठीक है, तब फिर बात आगे बढ़ावा जाए ना। हाँ। ए बिटिया, देखे लड़को तोका पसंद है? ए बाबू, तनकी पुछिया उठा के खोद देते, देखे बोलत है ना। भगवती गाड़ू आया खोदा। का भैया, का बा, का बा, का बा? हैजा गड़वा खोदा था। अरे नहीं, साले तू तो डॉक्टरी सिखाए ही, डॉक्टर बने आया है क्या ससुर नहीं के।